यह एक दिन का बढ़ावा तोका ले डूबे तोका अच्छा अरे ना चाहिए, हाँ। कमा खिया ले, ठीक है, जा, टेंशन ना ना। कै दिन? कहो, तीतिर बयान का ना जावे ले जाई, हाँ? कहाँ ले जाई? कहाँ ले ये कहाँ ढेर पर, यह कहाँ भैया भौजी के? हाँ। भैया, हमके खूब मारे हैं, दूनो जने फिर मारे हमका। तो तू दुई ये मारे, क्या करे हैं? के मारे बता? मतलब, लड़ा रहे हो, पहले मैंने बैठा बताई, बैठा। भाई, भैया हो, देखा, हाथ से पकड़ के घेरा, एकला ओकरा जो रोता हूँ, देखा जा। अरे, हम कैसे घेरा लाई? एक चीज तो है, तू सबे यार जले नमक छिड़के चला आवत है यार। जी ना आवा कर, हाथ जोड़ दे तोरे भाई। अरे यार, हाँ। हाल चाल ले। हाल चाल ले यार, हाँ, बताओ ता मजा ले ता, पूरे गांव मिल के बताओ ता कानून। अरे, हमहू कबो नीक आदमी रहे भाई, शादी के पहले हमहू खूब मस्त आदमी रहे, लेकिन शादी के बाद फंस गए। ये झगड़ा वगड़ा ना होती है, साइड से ये। तनी के अब उठा, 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 इज्जत से चला जा कहीं, ना भलमानसी ठीक ना होए, कहा था झगड़ा ना होत गया है। आनंद है तो का ना? शांत है, ये ना कहा। नौटंकी होत क्या है, कहा यार, तू मजा लेता है। उठा, निकला यहाँ से। चला, भौजी, ये तो नहीं निकल। हाँ, निकला। हाँ, चल, जा। पता नहीं कहाँ, कहाँ चला आवत है, उठाए मुँह। नौटंकी लगी है, मजा इनका आवत है। तो का नहीं कहाँ चला गया है, अगर आ जाते निकाल दी, खा लेते, का बताई हम। का नहीं कहाँ चला गया है। कहाँ गए रहा? कहाँ जा रहे हो? ससुर कहे के जवन जवन करम हो जाता है, कुछ काज बात नहीं है। कौन करम? दो दिन से खाए के ठिकात नहीं ना, जवन चीज बनाई देता है कि जान पड़ता है कि नोरा तो का कूदे पड़े तब का आई हम। जौन बनता खाए जा, अढेर के पिचाल दिन करा, ठीक है, कम से कम सुकून तो है। झगड़ा लड़ाई तो ना होत है, गाँव देश तो ना देखत है। वाह, राम सुमेर के लौंडा आ रहन, सार पूछत रहन, कहत रहन कि लड़ाई झगड़ो ना होत है। हाँ, तो उनका हम बजाए होइत, लेकिन बस कुछ सोच समझ के उनका हम कुछ बोले ना, बस जान लिया। एक चीज यो समझ लिया, हमरे दुआरे जी ना आज के बाद, यो समझ लिया। यहाँ बता मजा ले, सारी खोज दे यहाँ गाँव के मनई। तो नहीं, सब खोए ना, ना रहे जो ना भर देन। हमका कौनो दिक्कत ना है, पछताई है ना, यहाँ कौनो दिक्कत हमका ना है बाबू, तो काम बता देते हैं। पछताई है तो जैसे फरमान चाहिए कि जो कह देता ही हो, जान ले हमार बात, उनका भीख मांगे ना मिले, जौने ताव से गया ना कोई जाई ना तो कहा कि फलाने काव कहे यार, ये समझ ले। गए हाँ, वहीं रहा आराम से, का दिक्कत ये, आराम से खात हुई है, लेकिन कै दिन खवइहैं उनके माई बाप, हमका तो ई लागत, कै दिन खवइहैं? एक महीना, दुई महीना, तीन महीना, बस ऐसे ही ज्यादा ना खवा पइहैं। हम तो कहते हैं, हाँ। चली तो उनके भाई बाप से पूछ ली, कहो, का गलती रही हो, कहो, ये मारे, आए, लड़का कमरे बेलन डाल दी, मोहे बताओ मारत यहाँ, बताओ भाई, हाँ, यहाँ भी, आए, चढ़ के पकड़ डालत यहाँ। अब तो कहती चलते तो धो दी, जो होता हो देखा जाता। हमार मन ना कहता जाए के। लेकिन ना जाबे तो हमारे तोरे गलतियाँ निकालिए उनके घर वाले। हाँ, कि कहो, हम कहो बैठा रही रच के आवाज दे दी, दुल्हन तनी का करती है, बताओ निकरे मारे एकदम दस कह दे हो। बात ही चलते आई के एकदम देख ली, दोनों देखा जाए। जैसे कहा, और उसे मन ना कहता है, खनवा खाबे कि ना खाबे, का बताओ बनाए, एक आध रोटी खा लेते हम तो कहते ही। का खनवा खाई हो? का खाई? हम तो ऐसा फंस गया ही ना, यार, क्या कहो थी ना, वो हारी। हाँ? ना खाबे? खाब ना हो, चली। चला, एक घंटा लागे, अब हम तो देख ली, कहीं कहो, अगर ये करे को, भैया, अपन बिटिया रखब, चली आ। चला, ठीक, अगर तोहार ये इच्छा है, हर इच्छा पूरा करे यही, तो हाँ करा, यही कह रहे हम। चला, उनका हाँ। बता दी, कहो, इनहु के मारे, और ओकरे बाद हमहू के मारे हो, कहो, ये तरह कर दे यार। चला। इनका ये आतंक के का है? चला, आवा, चला। चला, आओ, चली। हाँ। कहो। चूतर कल्लाए लाग बैठे बैठे, ई रिश्ता पे। साथी कहो। हाँ। जब वो दिन तू गया तो काव कहीं, कैसे निकल गई तोरे हाथ से पकड़ के घेरा एकला ओकरा जोन होता हूँ देखा जा। अरे हम कैसे घेरा लाई? हाथे गोड़े तो गिरे है। अच्छा। हैं? वही घरे के लगे जौन आटे तमाशा कर रही ही। हम कहे, "जिन जा, जिन जा, जिन जा," लेकिन एको दाम मारिस नहीं। जाए वाले क्यों रोक नहीं पाया, सीधी बात है, गई तो गई। आ चलता फैसला जौन कुछ करे, आज एकदम ऑन the spot कही दे। अगर चले तो ठीक है, ना चले तो ठीक है, नहीं तो खत्म करा रिश्ता ही। बस ठीक है, आवा। बस हाँ। ई बात वो मारना का भाई। आवा, पहुँच तो गए। क्यों, हाँ। तो दिखाते नहीं, का बताई। का दिखाइए, मोहम करिया लागा, का दिखाइए? भाग गए ये घर छोड़ के। जान तो ये ना कहीं एक आध दिन। बहुत नीक घरवा है इनके सबके। इनके भाई ना देखा। का दिखाइहैं, गरीब हैं, हमका लागत है इसे सारे। और रिश्तेदार आओ। का भाई? बहुत गाड़े फिर आई है। हम कहते घर एकदम खाए चुका जाही आया खाए। के कहत है? हम कहत है कि हमका जिए देवइया कि ना दोनों जने? अब ले। हम कहते जिए ना देवइया ही, बतावा हमार सबका गलती का हुआ है? हाँ, सबको मारत गरियावत या, ओकरे बाद चली जावत या, और जब देखा तब ले नैहरे भागत या, ले नैहरे भागत या, बतावा का करी? जब मरबे करी, उधर सही से रह ना देबे, त का हुआ, हम का कर रहबे हुआ? कौन ससुरवा मारत रहन तोका है? कौन ससुरवा मारत रहन तोका है? हमका ही बताओ। तू मारत रहू, पूरा गाँव देखत रहन है। ऊपर ना हाँ। बस वही रहा, जहाँ खड़ा हूँ, खड़ा रहा शांति से, ठीक है? हमरे घरे, अपने घरे ना बाटे। हाँ, मानते तोरे घरे आए तो बोलावा अपने, वो चाचा इनका बोलावा, अपने भैया इनका बोलावा। मारत रहन तोका? तू इन दू जने मारत रहा और के मार? बेलनवा से जो ना मुहनम जब दाए दे रहू, और गटइया के दाबे रहन, तो आप भूत रहन कि हाँ, हाँ। सहूर है वैसे ना, लाते खाए वाला। ई का लाते से ना मारे, बेलने से मारे रहे। अब ये देखा हवा। ये अटे, ई भी न लिया आया, हाँ, इज्जत लेती हैं बोलाए के। के बोलाई? अबे ताए, अबे ताए। के बोलाई? हम तोका ना कहत ही, अपने बाबू कहत ही। का कर लिया है? हमारी इज्जत ये माटी के देवैया है, हैं? घरो मारत रही, ये मार के जनवा दी है। कुचुर कुचुर ना करा बस मेरे दुआरे। अब हियाँ जनवाया, हियाँ ना जनवावा। हम जनवावत है कि तू जनवावत क्या है? हम का करे आया हियाँ दो जने? हम ई बिना आए कि हम अब आप यहाँ का करे आया है? हाँ, का करे आया? हम ना जाब घरे रे, अगर हमको लिया जाया होगा तो। अब ले। का कहत? का कहत ही का? बोलवा के मरवा होने लगा हम। ए भैया, वाह। ए चाचा, हाँ। का देखा तो आएगी बाटेन। हाँ, हाँ, बोलावा। बोलावा, देर ना परी है। ए भैया। बोलावा, हाँ, बोला, देर ना परी है। हाँ, फिर कचरा जावे तोरे भैया डराइत नाही हम। हाँ, वही देखा हम। आज भी का करता है भैया? बोलाइ ले का ढेर परी है का भैया भौजी के? हाँ। हाँ, भैया, हम देखो मारे, फिर मारे हमका। और तू दुई ये मारे, क्या करे, हाँ? के मारे मत। लड़ा रहे हो क्या? पहले मैंने बैठा बताई, बैठा। भाई, भैया हो, देखा हम। लखा दिन चुम्मर बैठा खाती ना। अब हम सब मारे घर गए नहीं ना। बिना मारे रोत है? वो अपने यहाँ पे जो ना ऐसे करे लगी कहो। क्यों अपने मारे ऐसे करे, बतावा? अब काई दुल्हन सही सही बता जाए। भैया मारे ने हमका। तू बुढ़ा गया तो सहूर और ना है। बेटवा मारे, बापो मारे हैं। कहो ए, ई बरे बिया के ही मारे बरे? अरे भैया, ऐसे कैसे कहा? ऐसे कैसे काहे बरे रोत के बतावा? बैठ। इतना मारे, कैसे बैठबे करी? देखा ता, बैठ उठ ना पाती हमार बहिन। हम कसम खात ही, अगर इनका मारे होई, हाथ चोई होई, तो उत्तर मान 50 गारी दी, हम कसम का बाप बेटवा का, ये जान लिया। एक काम कर, गंगा जल मंगवावा, हम उठाओ गंगा जल। हम मार, इनका छोड़ तक का ना है ना। काहे रोवत ही, हमके ये बता दे बस। सिर्फ ये इतना पूछत रहे, ओकरे बाद बोलाए क्या रोवेला? अगर तोरे दूजने खाए पिए के ना, ना प्रेम से कह देते हमारे लिए, खाए पिए के अंटते ना, अंत का रहा है, बतावा? हमरे गौनम पूछ लिया। अरे गौनम का पूछी, जौन सामने वो दिखाता है, एकदम दुबराई गया हमार बहिन। हम कहत ही अत्याचार मचाए हमका दूजने के ऊपर है। देखा बाबू, बुढ़ाई गया, इज्जत करते ही ना, जितना अत्याचार के जाने दी तो का, हमें बता देते ही हम। मार डावत यहाँ हमका। मार डावत यहाँ, देखा था हालत हो का है, खड़ौते ना का, कमा तमाते ना का तू? बतावा कारनामा इनका बतावा, कैसे तोका बेलना खत्म करे चाहत रही। क्यों मैं ऐसा मन से तू मार दे? मुहनम कपड़ा ठूस दे रहे बेलना से, दाब दे रही। कपड़ा तो हाथ ना है ना। दाब दे रही गटई हमारे। हाँ। देख ले, पूरा गटई दाब। दादा कुछ निशान दिखात ना, झूठ ना बोला। 20 सेकंड अगो और दाबे रहतीन, राम नाम सत्य हो। भाई देखा, जौन भैया, इन सब झूठ कहता है, इन सब खुदा हमारे मुँह में कपड़ा डाल के मारते हैं, तब तो बात है। का बुढ़ऊ? भैया देखा, सारा बतावा, ई कैसे होए? अब या गंगा में हाथ उठावत ही, सारा सर झूठ बोलत में आए बा। झूठ बोलत ही है। बाबू, हाँ। कहते तू, दो ये सच सच बता ना भाई, गाँव वाले बोला ले, मैं मार खा जाए, फालतू कोनो इज्जत न रह जाए दोनों में। गलती मान ला। हम कहत ही दुल्हन देखा, सही सही बोल दिया। हम सही सही बोलते हैं, हम झूठ ना बोलते ही। देख ले भैया, कैसे बोलना तेरे सबके सामने। अब बताओ, गलत बोलती हैं? हम कहत ही गाँव चला पहुँचा दी, अत्याचार मचाए, छते पे चढ़ के दोनों जने ऊ लड़ा लड़ाते हैं। रच के अगर जबान निकाल दी ना, जबान काट लेंगे। अच्छा बताओ, कितना लड़ाई हो तोरे घर में, बताओ, इनके दोनों प्राणी में। अब ये दो जने जाने हम का करी। खाए पिए का दस कि ना घर में रहत है कि नहीं रहत है? गार्जियन है कि नहीं, वही बतावा। एन, एन समझा नहीं सकते? ए, घरे ना रहत हैं, चाचा कान निकाल लग लगात रहत हैं। अब या भाई देखा, वो घरे बोला के दुल्हन। ये आटा देख लिया, इनका मुँह जब हियाँ चलता है, कहीं चिकतरा, ई तो तोहार घर आटे मान ल्या। ए अपने ससुरवा में पूरा कौन आतंक मचाए हैं, सही सच सच पूछ ले, तब ही तो बता दीहें। देखा, नैहरे में सब बोलत है। ये न बोलिहैं तो कहाँ बोलिहैं? हाँ, ये तो कम बोलती हैं, एक चार गुना अपने ससुराल में बोलती हैं। अच्छा, हाँ, बतावा। पूरा गाँव इनसे खुश है। आतंको मचाए को कौनो कमी, कौनो दुनिया को समझे के तब मचाया। अब देखा, बतावत है। सब चीज हमरे हजो हज है। हमका तो ना लागत, भैया, अगर होत ना तो ऐसे ना होता है। जब शादी भया, घर में घसोरे हैं ना, कतो लइ जाते घुमावे टहरावे, घर में बैठाए रही हैं, बैठाए रही हैं। आप बतावा। का तीतिर बयान का ना जावे लइ जाई, हाँ? कहाँ लइ जाई? कहाँ लइ जाई, बतावा? 2 रुपया कमाई, 2 रुपया कमाई कि इनका घुमाई हमका। तोहरो मेहरारू है, तोहरो मेहरारू है, हमका ये बताइ द्या हम कहाँ कि से देखा? हम बतावत ही। हाँ, बताओ। जब टाइम इंसान के पास रहत है, पैसा रहत है, तो साल में एक आध दुई बार घूमे जावा जात है। ई नाहीं कि तोका रोज जौन है पार्किंग, शॉपिंग, तो इतना बड़वार आदमी हम नहीं है। रोज कहत ही घुमावे। अच्छा, कब घुमाए, बताओ, एको दिन घुमाया? एको दिन ना घुमा, 4-5 साल हो जब हमरे पास समैया रहे, पैसवा रहे, तब घुमौबे। आए? तो काहे के पैसा नहीं बा, बताओ? 4-5 साल में समैया ना निकली यार, ऐसा झूठ ना बोला। कहो, हमका ई बतावा, अगर घुमाए नहीं तो का करिए, घर छोड़ के भाग लेइए? ये इतना बताया हमका, घर छोड़ के भागिए? हम कहते ही मारा तब भाग के है, नहीं का करे अब तू बतावा? हम कहते कौन ससुरुआ मारी गंगा जल उठवाए ला, हम कहते ही। अरे, जब झूठ बोल दो, मैं गंगा जल उठवाए, का मतलब है? हम कहते गंगा जल के बीच में लाओ जरूरी बाटे। एक चीज ये समझ लिया। सुना। रच के बात होए, तुरंत फोन लगाइए, पुलिस आवत तुरंत। हाँ, चार डंडा हम सब खाइयो, बुराई दाएं आप। हाँ, या जब अकेल रहब तो का करब? अच्छा, ठीक है, तू ना जाबू? हाँ, ना जाबे। तलाकनामा द्या। हाँ, ठीक है, ले पेपर भेजवा द्या, हाँ। भेज द्या, अभी मौका है, नहीं तो बाद में दिक्कत हो जाए। तू विदा करबे कि ना करबे, एका साफ साफ हमको बता दे बस। हम ढेर पंचौरा हम चाचा साहब हमने देखा, मेरे यहाँ ये मारे, ये मारे, ये मारे। हे भगवान, हम का तई, कहाँ जाई, बूढ़ बारा एक मर गई, तारा इनारा ले ले, झूठ बोलत ना सरासर, क्यों मारे नहीं ना? अब भाई रच के मौका पाइए, मैं तू समझो, हमका तो भाई बाप बेटवा के नाक नचा देंगे। बताओ, हम लड़के कितना मारबे, बतावा चाचा। पातर के यहाँ कैसे मार पइबे, बतावा। हाँ, हाँ, सही कहा देखा, दोनों से क्या चीज सही कहा था। पहले सुना दोनों की बात। पातर के यहाँ काहे मार पइहैं? सही, हम सबसे गलत है कुल मिलाई के, हाँ। अगर ये जाए चाहते हम विदा करी, ये जाए ना चाहते विदा ना करब। ए भैया। कष्ट न होता तो अउबे न करती हैं। ठीक है, फिर इनका रखे रहा, का दिक्कत है? हाथ चुम मार के दोनों जने इज्जत से उठ के चला जा बस। ये इतनी भलाई है। अब जा मेरे घर से, जा। हाँ, ना तो, हाँ, फैसला ना भाई, गाँव वाले को बुला ले, बेइज्जती तुझे का मतलब है? ठीक है, दुल्हन चलता है, तोरे गोड़े गिरता है, जा रहा हूँ। हाँ, बिल्कुल उठा, ऐसे चला जा, ऐसे। जा दोनों जने। तो आया। हाँ, ठीक है। चल, हाँ, निकल जा। अबे दुआरे तोका बता देते, फलाने हाथ जोड़ भैया, हाथ जोड़ के विनती है, ऐसे निकल जा बस, ऐसे निकल जा। जा, का खड़ा है? एक दिन, यह एक दिन का बढ़ावा तोका ले डूबे तोका। अरे ना चाहिए, हाँ। कमा खिया ले, ठीक है, जा, टेंशन ना है ना। एक दिन। जब तक जिए तब तक खियाओ। हाँ, ठीक है भाई, खियावा, राजा महाराजा नहीं किया, मैं दुल्हन सोच लूँ। जा, सोच ले, जा, जा। अबे रोक, रोक, रोक लिया। अरे ना रोक, जा तू। इनका रोक ली जाना, यहाँ आया होता। भैया, हमका उतना मारन दोनों जने। अरे, वो तो मारे न हो, बुढ़ौना टुढ़ौना मारत है। हाँ, एमो देखे दोनों जने ना, तो तुरंते मारे ने हमका। बताओ, तेरे अरे, तो पहले बोला रहा ना, जब ये बोलता, मारे धमकी देता, घर का करते ये पिल्ले? तो हम अकेले पड़ जाई थी घरे, दोनों जने मिले तो रहे। मार, चला घरे, चला, चला, चला घरे आओ। चला। अब छुट्टी पाई है, अब एकदम आजादी में रहब हम, एकदम आजाद से जियब। मारे रहन, उबिया दे रहन, खाना बनवा, खवावा, कपड़ा धोवा, ई करा, ऊ करा, खेते बारी जा, गोबर फेंका, भैंस, गोरू, सब छुट्टी मिल गई। अब आराम से ही घरे रहबे, मेरे भैया भौजी आराम से कमा के खवइहैं, भैया कमइहैं, भौजी हमका खवइहैं बनाई के। बस तनी आराम कर लिए, मूड़ बहुत पिरात है, कान में काहे बिना। उन्होंने आज दिमाग खराब कर चला गन तो और का हुए। एक ही कमी हुई है, वो दिन बेलनवा चाप दे, मुंह तो ठीक रहता है। अगर बुढ़ौना ना आया होत ना तो इनका लाई लीत हम। लेकिन आइ गवा कानी कहाँ से लकलकात रात कुल पहुँच गवा, ई नहीं समझता है। अगर आए होते, अगर ना आए होते ना तो मजा आ जात, हम कामयाब होइ गए होई। ए भैया। हाँ। कहत रहे तनी 10 रुपया दे देता, मूड़ पिरात रहन। मूड़ पिराता, बैठे न रहबो? तो कब? जाके धान सान लगता है, लगवाई ना, 10 रुपया कमा सकतू? तो इन तो कह रहे कि देबै। अरे तो कह रहे थे, दिन भर बैठी रहबो, कुछ ना करबो। हाँ, तो मूड़ पिराता, दे दे, दे दे, ये ले ली का? मूड़ पिराता, वहीं धान लगता है, चिथरू को नहीं कि हम चली जा लगा लिया, पैसा पा जाओ, दवाई ला लू, ठीक है, हम जाते अपने काम, तनका दवाई ला के देते हैं। इतना ना पता रहा, हम बहुत अब पछतावा होता, हम घरे गए तब हो। जैसे भी रहत रहेन, ठीक रहत रहेन। का बताएं, हम बहुत पछतात, हम जाऊ ना सकित अपने आप से, कौन मुँह लइके जावे? अब हम का बताएं, हम कौन मुँह लइके वहाँ जाई, चाचा? का बेटी, का बात ये है? अरे जरूर थोड़ा बताओ। ओ, कहत रहे चाचा, 10 रुपया मिल जाए का? बाटी तो जाए के मांग ले, हम जाते कामे से। सब केहू ऐसे बोलत है, पहले सब केहू कहन कि देबे, देबे, अब मांगत है जैसे केहू देते ना है। सारी गलतियाँ हमरे आटन, अपने अहंकार में चूर रहे। का बताई हम, कैसे जाबे करी ना, हम चली जाइत ना रही। जाई घरे।